खेत चलबा? नाही राजू, अबहीं बाजार से आए, थक गए, अब न जाब, जाए के मन ना करत। काहे? थक गए बहुत यार। हम चला जाते ही, देखा कि खेत वेत सही वही है का। हाँ, जा। बैगन। खेत खराब हो गया, सारा जानवर खा गए। चलो, एक काम करता हूँ, चाचू को बताते हैं। चलो। अरे यार, कुल्ला लग रही है, चलो यहीं पी लेते हैं। बहुत नुकसान हो गया है, चला जल्दी चाचा को बताई। भोला! पुरवैया झरई निमिया पाती, हमई जिन जगाया राजा निदियई में बाटी, हमई जिन जगाया। इतना दिन होई कि हमेशा पैसा पैसा रोवत रहत है, कबो कुछ देवाया ना है, कहा थे देवाय देब, देवाय देब, फिर कहा थे हमेशा घाटा होई जात है। अरे अब जनतू ना, खेती किसानी में हमेशा खर्चे लाग रहा साला, कबो नफाबे ना करी। अब की देखा, भगवान की दया से धान बहुत बढ़िया लाग है, लकलकउआ। अब जैसे न अब की धान जने कटे दे, जवन मन कहे तवन ले लिहू। चाचू। का भाई? अरे हाफा ना यार, आराम से बतावा। तो तू मतलब तूने खेत ही तो गए रहा, हाँ? तो का करे इतना परेशान? आराम से पानी वानी मंगाई? नहीं। हाँ। अभी खेत गए थे। अच्छा। देखा कि पूरा पूरा खेत वो जानवर खा गए, एक भी नहीं बचा। अरे राम, का कहा, खा पिए कुल चल लेकिन? हाँ, पूरा। अरे राम, देखा तोसे हम कहता रहन है, हमेशा कही है रहा था साला, इतनी मेहनत करा, मतलब ठंडी में पानी लगावा, गर्मी में पानी लगावा, इतने मेहनत से धान लगावा, सारा आज बैगन। जात ही न, एक जनी ऐसे रोवत रही न, चल लेन, सब खत्म।